कहो गिरधारी, तू अपने गर्लफ्रेंड का रोवायो, वका दुखी किहो, तब तो बेकारू का आँसू पोंछे के मौका मिला, हैं? अब वही आँसू पोंछे के चक्कर में अपनी आयल हिन खट्ट जनी हुए, तो ओम्हन वनके कौन गलती? तुम्हें चिरौंजी लाल 100-100 दफा समझाइन कि हे भैया, कलयुग चलत बा, कलयुग खरान है, एमहन गर्लफ्रेंड पालो, बिल्कुल पालो, लेकिन वका दुखी न करो, रोवे के मौका तो देबे न करो बिल्कुल, नाहीं तो 64 जने ठाड़ रहत हैं आँसू पोंछे के खट्टी वकर। तब नीक बात समझबे नाहीं करबो, अब हरबा हथियार उठायो। ई गँड़ासा इज्जत से धइ देना, ठीक न खाई गिरधारी, एका बताए देत बा। गाँव में ई कुल न चली, न चली, न चली, एका बताए देन है। अरे तो काका, बेकारू हमार बहुत खासम खास रहे। यह जाने रहो कि दाँते काटी रोटी रही, लंगोटिया यार रहे। वन्है यह मेर चाहत रहा, इतना बड़ा धोखा करे चाहत रहा हमरे साथे, हैं? वह गर्लफ्रेंड के चक्कर में हम बर्बाद होइ गएन, धुरिया धाम से चला गएन। गाँठ छोड़ बर्तन नाहीं बचा हमरे लगे, मने साइकिल, मोटरसाइकिल कुलिन बेच डारेन। अब यह मौका पर आके हमरे साथे इतना बड़ा गच्चा दिहिन है भाई। हम मार डारब काका, मार डारब, चाहे उमिरिया भर जेल काटे के पड़े, अब हमें कुछ सूझत उझत नाहीं है, का बताए जाइत है। बा गिरधारी, तू एकदम मत बौरहा हो, हमें लागत है। ये गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड के चक्कर में जे बहुते खास होत है, तेई गच्चा दियत है। इहा बताएन रहा तुहें हम, लेकिन तब तू नाहीं समझो तो भैया झेलो का लइका, एमहन केहू कौन गलती है? हमार तो कहब है कि तू एक काम करो गिरधारी, पहली बात तो ई गँड़ासा वड़ासा धइका हिंसा के विचार मन से त्याग दियो। और दूसरी बात, दूसर गर्लफ्रेंड पाल लियो यार, दूसर गर्लफ्रेंड हेरे में कितना टाइम लागत है? ज्यादा ज्यादा चार छह झापड़, दो चार लाठी मारा जाबो, 100-200 गारी गरियावा जाबो, नाहीं वसे ढेर दो चार जने घेरा दे हैं पकड़ के, लेकिन एका कुल के बाद तुहें दूसर मिल तो जाई, ओकरे साथे तोहार जिंदगी सेटल होइ जाई। नाहीं भैया, ई सब कतल फौजदारी में जब बजबो, तब जिंदगी खराब होइ जाई। और जियल में तुहें चिरई पूत नाहीं मिली है, गर्लफ्रेंड तो बहुत बड़ी चीज होइ गई। समझो कि नाहीं समझो? कहाँ से बतवात हो काका? जैसे हमरे अब कुछ नाहीं बचा है। जतना धन धरम हमरे दादा छोड़ के गए रहे, कुलिन वही पीछे खर्च होइ गए। अब एक चवन्नी नाहीं है, जवन कमाइत है उहै खाइत है। अब ई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड बिना रुपया के घूम के तकती नाहीं। का कह जाई तुमसे, समझे काहे नाहीं तैयार हो तू? हम बहुत सोचन, बहुत विचार किहन, लेकिन कौनो रास्ता हमरे सूझत नाहीं बा काका। अब खाली एक रास्ता हमरे समझ में आवत है कि हम बेकारू का मार के ओलार देई, खतम कर देई सार का, ओकरे बाद अपने गर्लफ्रेंड से बियाह करी। तू तो यार जितना हम सोचे रहन बहुत भारी मूरख हो। अब उ तोहार कहाँ बची भैया, जब उनके साथे घूमे फिरे लाग, बात बतकही वकर चालू होइ गए, तब तोहार वकरे ऊपर कौनो अधिकार जोर जुलुम नाहीं चल पाई। अब बहुत छटक के बेकारू के साथे खड़ी हुए, कहे तुहें हम जनते नाहीं हन, तब का करबो तू? यह मेर के कौनो मामला मसला होइ गए तो पुलिस तुहें अलगट्टे से मारी, बहुते मार मारी, एका जाने रहो। हाँ सारे, जवन जुग जमाना आए ग बा कि बिटिया अपने महतारी बाप के पिछाड़ी लात मार के बॉयफ्रेंड के साथे खसक लिया थी, अब तू कौने खेत तक बथुई हुआ? हद बनाई के समझ जाओ, यही में गनीमत है। और दूसरी सबसे जरूरी बात कि जब तोहरे रुपया पैसा कौड़ी कुछ नाई है, तब गर्लफ्रेंड के विचार मन से निकाल दियो, सोझे सहूलियत से जिंदगी जियो, यही में भलाई है। कुल ज्ञान हमें ना दियो का, बताई देते काका। मने इतना प्रेम से हमें रोज उ खवावत रही, सोवावत रही, बिना वसे 2-3 घंटा बतवा ले हमरे उंघाई नाहीं लागत रहा। सबेरे जागे से लइके रात में सोवे तक लगातार ओकरे टच में हम रहत रहेन। ओकरे साथे मस्किनवा, फैजाबाद, अयोध्या कुल घूमत रहेन जाए जाए। मारिन हमें चौपट कइ दिन, ओकरे बाद हमार कौनो साथ देक तैयार नाहीं है तोहरे सब। हम काका जाई तब माहुर खाइ लेबे का जाने रहो, हम रह नाहीं जाबे धरती पर कि तो हमार मदद करो, बस गर्लफ्रेंड के बिना हम जी ना पाइब एक्कौ दिन। बा गिरधारी भैया, तू रोओ गाओ ना यार, जीव छुअट न करो एकदम से। जैसा यह दुनिया का वसूल बहुत गंदा है गिरधारी, यह मांगे से मौत नाहीं मिलत और छीने से तख्तो ताज मिल जात है। देखो बेकारू छोरिन के तो लइके गए है तुमसे, तब अब रोए गाए कौनो फायदा नाहीं है। हमरे ई समझ में नाहीं आवत बा कि जैसे तोहार जब इतना घनिष्ठता रही ओकरे साथे, तब तू ओकर रोवायो काहे? काहे ओकर आंसू गिराए के टाइम लायो तू? तब तो केहू दूसरे का चानस मिला। तुहैं यह मेर के कौनो करनी नाहीं करे के चाहत रहा। और जब इतना ज्यादा क्लोज रहो, टच में रहो, तब बियाह गौन कइके मेहरारू बनाए ले रहा तुहैं। काहे ओका खाली छोड़े रहो कि दूसरे के मौका मिले? यहू में हमार गलतिया नाहीं है काका। जैसे गर्लफ्रेंड हुए के नाते ओकर कुल खर्चा हम आड़त रहन, कपड़ा लत्ता, दवाई दरमत, मेकअप का सामान, मोबाइल के रिचार्ज, मने कुछ ऐसा नाहीं रहा जौन ओका हम कइके नाहीं देत रहन, चाहे जहाँ से रुपया लावत रहन। लेकिन पिछले 2 महीना से उ कुछ ज्यादा ही फैल गए रही। उ कहे, "हमरे दादा के मोबाइल रिचार्ज कराओ, अम्मा के मोबाइल रिचार्ज कराओ, घर मा सिलेंडर खतम होइ गए, ओकर पैसा दियो, खेते में खाद डारे के, ओकर दाम भेज दियो।" मने यहू मेर चलत है काका, हम कौनो राजा रट्टी तो हुआ ही नाहीं, जौनी मेर चलत रहा कौनो न कौनो मेर पूरा ही करत रहन, लेकिन इतना चौड़िया अब हम नाहीं बर्दाश्त कर पाएन, थोड़ा पिछाड़ी खींच लिहन, यही से रोइस गाइस रहा। बात बात में गाली गलौज पर उतारू होइ जात रही, जौन मुँह में आवत रहा तवन बोल डारत रही। यह कुल हमें थोड़ा बुरा लाग गए, तो एक दो दिन खत्ती वसे दूरी बनाए ले रहन, वही एक दो दिन में काम 35 का दिन बेकारू हमार। बा गिरधारी, तब तू सही चीज समझिन नाई पायो। असल में यस होत है कि जब गर्लफ्रेंड बहुत ज्यादा अभद्रता और गारी गलौज दिए शुरू कर दिए, बात बात में मारे तुरियाए जाए, तभी तुहें समझ जाए के चाही कि अब उ तोहार मेहरारू बने के लिए पूरी तरीके से तैयार है, पूरे प्रबंध कर चुकी है, मन मा मान चुकी है। अब तू इशारा समझेव ना, ये खेल होइगा तोहरे साथे। हाँ गिरधारी भैया, तू मौका के नजाकत समझव नाई, चूक कर दिहो बहुत भारी। यह कुल मामला में तुहें हमरे सबसे सलाह ले लेक चाहत रहा, तब तू मौके पर कुछ किहव नाई। यही नाते तोहरे साथे खेला होइ गा है। अब संतोखे के है फायदा है, काहे से संतोखे के पेड़े में अमृत के फर फरत है भैया। संतोख करो, कौनो मेर लय दय के खेर घाट के तोहार बियाह करा दीन जाए, मेहरारू पाए जाए, वही के साथे अपन जिंदगी काट डारो। अरे गिरधारी भैया, तोहरे भाभी के जन्मदिन है भैया, तुहें कै दाईं फोन मिलायन, फोनवो नाई उठावत बाटेव, ना तू अइबै किहौ। चलो हुआँ सब प्रोग्राम सेट है, एकदम खाओ पियो मौज करो, हियाँ तू का करत हो? अरे रोवत काहे हो भैया? ए बेकारू, चला जाओ निगाहे के सामने से, नाई अब बाल डारब यही गाँस, तोहरे दुनो जने का खतम कर देब, तबै दम लिए बेका जाने रहो। तू ससुर आए हो हमरे घाव पर नून छिड़के, हाँ? हाँ? जाबो कि नाई जाबो यहाँ से? का हो बेकारू, जब तू गिरधारी के मारे चौपट कर दिहो, एकदम से पलिहर कर डारो, तब अब काहे इनके घाव पर नून छिड़कत हो? ये टेंशन में है तमाम, हरबा हथियार उठाए, हब्बा मार दे तुहें यहीं ओलर जाओ, तो अलग कहानी चले लागे गाँव में। अब यस है बेकारू कि दूरी बनाए लियो, जाओ अपन जौन करत हो तौन करो, मौज करो, लेकिन यन्हे बिना मतलब के न छेड़ो, न ठीक न खाई का बताए देत बाय। ई तो नीक बात बताए दिहो तू काका, जैसा जब ये नाई रख रखाव कर पावत रहे, नाई ध्यान राख पावत रहे, इनके रुपया पैसा रहबे न किहिस कौनो, तमाम दुखी कई के राखत रहे इनका, तब तो ये हमरे साथे आई, कुछ हमें नहीं अपने मने थोड़ा बुलावे गए रहा, हमार गलती वलती नाई है, हमन काका ना निकालो हमार गलती, एका बताए देत बा। अब ये हमार मेहरारू है, हम इनसे कर डारे हन बियाह, अब इनके ऊपर कौनो टीका टिप्पणी हरगिज न बर्दाश्त करब, चाहे एका खत्ती कतल फौजदारी कर डारे के पड़े गाँव में। ई तो गजबे जबरदस्ती बतुआ चालू कर दियो है हो तू। कहो बेकारू, मने ई कौनो तरीका हुए तोहार? हाँ, एक तो बेचारे के मारे चौपट कर दियो, ऊपर से आए हो वही के चिकोटी काटे तू। काहे के नाई चला जाते हो हियाँ से? चला जाओ, नहीं पिटकुआ बहुत ज्यादा लाग है, अब्बे ठीक खाई भर का बताए देत बाय। तोहे का जरूरत है भाई इनके पीठी में छुरा मारे के? हाँ, का जरूरत है, बताइबो कुछ? नहीं, नहीं, बेकारू डार्लिंग ने कुछ नहीं किया है, इसमें इनकी कौनो गलती नहीं, जौन कुछ किया है तौन मैंने किया है, ये हमारा फैसला है। जब ये हमारा कौनो काम नहीं कर पाते थे, खर्चा भी नहीं देख पाते थे, तो हमरे पास कौनो रास्ता बचा नहीं था। और तुम लोग इस मामले में तो पड़ना ही नहीं, बिल्कुल बीच में नहीं आना, नहीं तो बात खराब हो जाएगी। हम हियाँ से उठेंगे, सीधे थाने जाएंगे और पुलिस में कर देंगे कंप्लेंट। बहुत ज्यादा गड़बड़ हो जाएगा, इतना बताए दे रहे हैं। मने कहो चमेली, हमरे साथे इतना बड़ा जुलुम करबो तू? तू जवन कहो तवन किहन, हम तोहरे चक्कर में अपने जिंदगी के 7-8 साल गंवाए दिहन, बर्बाद होइ गएन एकदम से। अब हमहीं कहिया हेंगाए डरबो तू? माफ कर दियो, एक दाईं सबसे चूक होत है, अब ओका भुलाए जाओ, ई कुल ना करो हमरे साथे, नाहीं हम तोहार नाव लइके मर जाब, राम और राम बताए जाइत है। ए गिरधारी, अब वो हमारी मेहरारू है, चमेली नहीं है। बहुत सोच समझ के बोलना, कौनो बात खिलाफ में मत कर देना, नहीं तो हमरे जंगरे कौनो कमी नहीं है। अब्बे मार देब, छितरा जाबे का जाने रहो। हमरे मेहरारू के साथ इस तरीके से तुम बात नहीं कर सकते हो। बस बेकारू, जबान काबू में राखो। तोहार मेहरारू ये बाद में भई है, ओकरे पहले हमरे साथे 8 सालन का हिसाब किताब चला है। जवन तू अब शुरू किया है, तवन हम पिछले 8 साल से करत आइत है, जानो? यही से बिना जरूरत के हमसे ना अंगिरायो का जाने रहो। कहो बेकारू, तू मने चाहत का हो नाश भनई कर, यहाँ से काहे नहीं चला जाते हो? अब गिरधारी कुल खोल के बता दिया, तब तोहरे बुद्धि में घुसरी बात। जाओ भैया, यहाँ से जाओ, मामला और न तूल पकड़ाओ, नहीं बहुत ज्यादा गलत हो जाए अब यह गाँव में। जाओ यहाँ से। हाँ गिरधारी भैया, तू हमार बात सुनो, यह कुल मामला में अब ना पड़ो, भूल जाओ जवन कुछ भय। अब आगे क जिंदगी देखो, नाहीं तो यहीं बाझ के मर जाबो दुइनो जने भइया। हाँ, एक बात और इनको समझा देना कि आज के बाद हमको अगर कहीं दिखाई दे गए तो मामला बहुत ज्यादा खराब हो जाएगा, इतना समझ लेना। अरे अब देवी जी, तू तब रहइन दियो, जब तुहैं मामला क यतिक ज्यादा चिंता रही तो मने इहै गाँव मिला रहा तुहैं और बेकरुआ मिला रहे, कौनो दूसर मनई यह संसार में नाई तू चुन सकत रह्यू? जाओ, माफ करो, गिरधारी जौनी मेर जी पइहैं, जी लेहैं, तू अमहन न परो। हाँ, चला जाओ हियाँ से तोरे दुनो जने। तुहैं देखब और सामने पड़ब तो बहुत बड़ी बात होइ गई। हम तोहार नाम नाहीं लीन चाहित आज के बाद। अब जाओ कहूँ तू हमरे रास्ता में पड़ गयू, अरे तो रामो राम उहै होई जौन नाहीं होए के चाही। चलो बेकारू डार्लिंग, यहाँ रुक के कौनो फायदा नहीं है। आदमी बिल्कुल बेकार का है, किसी काम का नहीं है। अपना दिमाग खराब करके कौनो फायदा नहीं। चलो डार्लिंग, चलो। अब गिरधारी भइया, तू ई कुल टेंशन छोड़ दियो, एकदम खोपड़ी से बहिरे निकाल के धई दियो। बस इहै सीजन बियाहे का आवे दियो, कौनो न कौनो मेर घेर घार के तुहैं गुँथ दीन जाई, मेहरारू पाई जाओ, सुख से जिंदगी बिताओ। यह कुल पचरा मा बिल्कुल न पड़ो भइया। अब का कही काका, जौन कुछ करे के तका जल्दिए राख्यो, बस यह इतना कहब और कुछ हमरे सुझतै नाहीं है, हम कहाँ जाई, का करी।